बताओ काका, इतना बड़वार सेठ हाँ, तब तो सोवे के व्यवस्था बढ़िया देत होइहैं, एसी वाला कमरा। सोवे के बात करता है? हाँ। संझो के एठिया छत भेज देत हन, पानी बूनी आओ तो अंदर से गेटो बंद रहत है, बाहर से 1 घंटा खड़बड़ावत भर में तो भीज जाइत हम सब। भैया, हाँ, उन्हें से बचा लेते यार, मजा आ गया। का हो रहा है? चल काम कर, फट फट काम कर। का बे? हाथ पैर मिजावत है हियाँ, हैं? केहू को कानो कान खबर न होइ कि गाँव में हम निकला ही। ठीक है। का बे मोहना? निकल बाहर। निकल तो बात बताई तो का। ससुर के नाती कै दिन आए, ताला बंद रहा था, आज ताला खुला मिला है। ए, निकल। अरे माई बाप नमस्ते। नमस्ते। का बे, तोहार हम माई और बाप ही हैं? हियाँ तो मार मार बा है। अरे साहेब, आपे जान ले हमार सब कुछ है, आप हमरे हारे गाड़े में काम आवत हैं, और के आवत गाँव के मनई सब देखत रहत हैं, मजा लेत हैं। एक आपे यहाँ जौन हम जेकरे सहारे जियत ही। ई मलाई ना मारा, समझे? यही मलाई मार मार के हमका कई दाएं इज्जत तू लौटा गए बाटे। अब की एको बहाना चले ना तोहार। माई बाप बहुत परेशानी में ही, का बताई हम। अबे खाना बनाए के चले आवत ही। अरे तो बनाए के आवत आ तो खाए के मुनसर ना होए। माई बाप आप समझत नाहीं ना, मेहरारू हमारे अस्पताल में भर्ती है। बहुत ज्यादा दिमाग लगावत आ तू एक्स्ट्रा, हैं? दिमाग ना लगावत है बाबू साहब, अबे हॉस्पिटल हमका खाना ले जाए का है। मेहरारू हमारे आवत रही सड़क के गिर के 12 टाँका लागा है ओकरे। का बे? हाँ। सड़क के गिर गए तो 12 टाँका कैसे लागे? खड़ंजा रहन ना, मुड़वा पिछवा भला गिर गए। एक बार बता दी, हमका ज्यादा बहाना ना मारा हमसे, समझा कि ना? 25,000 रुपया इज्जत से चाही हमका, अब्बही के अब्बही, और नाही तो लई चल के जैसे सबका कैदी बनाए है ना, वैसे कैदी बनाए के तोसी कराउब काम। नहीं माई बाप, हम झूठ ना बोलते, चाहे तो इनका भेज दे 25,000 लइके हमरे हॉस्पिटल चला चले साथे। तोका 25,000 और दी हम, आय? साहेब, कल मेहरारू निकले ना, डिस्चार्ज होए। चुप, कौनो बहाना ना होए, लइ चला इनका, लइ चल, बंदी बनाए के रख। माई बाप, समझा यार, तू सब ना समझबे त के समझे? बहुत दिन से समझ ली। बहुत ज्यादा दिमाग लगा, ठोक देब ऐसे, समझ ले। ना, एक एक काम अबे ना आए। अगर एक कामो न करिहे ना, तो दौड़ाए के हुआँ मारा जाए। अबे ना। बीच चौराहे पे न मारे गोली ना, बताया तो। चल। तलवा तो बंद कर दी। ताला। इतनी इज्जत न दे माई बाप, नहीं हमार सबका इज्जत होए लागे ना, तोहार सबका इज्जत खराब होइ जाई। ज्यादा जबान लड़ाऊ हमसे, आए? जबान लड़ाऊ बे? जबान ना लड़ावत है माई बाप, आप सब हमरे बात पे विश्वास ना करें, अगर हमरे मेहरारू कुछ होइ जाए ना, ओके आत्मा भटके ना, तुहिन सबका पकड़े, इहो बता देत है। ज्यादा बोलबे ना, तो अबहीं मालिक हइयो ना आया, तुरंत ठोक देब और हियाँ से ले पार्सल कर देब, समझे कि नहीं? कौन कमवा है माई बाप, बतावे? चल बताओ तही। ई रेता देखाता जितना पानी से बहा है, हुआँ ताई बहा है ना, देखाता कि नाहीं? हाँ माई बाप। एक सब बटोर के ना, मतलब कि एक एक गिन गिन के बटोरे क्या है, और हियाँ इकट्ठा के बोरी में भर के, जौन ई बोरी सर गया है। ई कैसे करब माई बाप? इतना तोका ना पता है, या ऐसे अंतर पहले आए, बटोरे ऐसे के गिने ऐसे ऐसे। हाँ? ठीक है माई बाप। और फिर जितना ये ईंटा चूर चूर जितना है, एका सब भर के, हाँ। मतलब कि एमन से और फोरऊ का है, एका ये बिछाए के ना फर्श बने, यहाँ एक तल्ला और बने, सेठ के मेहरारू खातिर। कहो। हाँ। हमका लागत है हिटलरवा के एंसी जमत का है ऐसी। हमहू के लागत है। हमका एक चीज और का देखाता है। का? हमका तो का इहे बचौबो करे। लागत हमहू का। हाँ। चला ठीक है, हिटलरवा के जाए दे, हम तो बतलाए हो उसे। हाँ, चुप रहा। पूरा जितना बहा है, पूरा भरे क्या है? ठीक है, हो गया। तुरंत बटोरा, आवत है। यार, बटोरे के बटोर लेब, एका गिनब कैसे? माँ जिंदगी में भी और हो भैया, अरे यार, चौंकत काहे यहाँ? अरे यार, कोई ना तोका सब कहिया देखे ना, हाँ। उस चौंक गए। यार, नवा नवा हमका देखाता है हियाँ। हाँ, हाँ, आजे आए हैं हमहू। हाँ, तो इनका हिटलर तोसी जमत का बहुत? अरे यार, पूछा जिन, हमसे बहुत जमत, साथे उठन बैठन है यार हिटलर से। अच्छा, का करे आए हैं ये? कुछ ना, तू ही सबका देख रेख करे आई, तू सब काम ना ढंग के करते ना, सुने में बाटे। अरे नाही यार, काम तो बराबर हम सब करी थे। ना, अब हिटलर रहन जैसे सोए हो जात रहन, हाँ, हाँ। तब तक तू सब सोता लेत रहा। अब हम कल आया ना, न सोब न सोवे देब तोहका सबका। अच्छा। हाँ। तो अब का कीन जाए? का कीन जाए का? हाँ। जितना ईंटा है सब फोड़ डावा, हियाँ फर्श पड़े। पूरे में? हाँ, पूरे में। ठीक है। हथौड़ी उथौड़ी लायक ना है। हथौड़ी उथौड़ी तू सब जुगाड़ करबे कि हम? हम तो कहे यार, तहन से जमत हमका यहाँ बचावे। अरे तो हमार हथौड़ी तो हइये बा। तो हम जमत तो बचाव ले हमका ना। अरे यार, अब बताओ ता जमा, ओकरे बिना तोहका सबका ढेर मेहनत करे के पड़ी। का बताओ, हम कर लेब मेहनत। ये सही कहा था, बचा लेते हैं यार उनसे हमका सबके यार। अच्छा ही बतावा। हाँ। मारत ओरत हन का हिटलर? हाँ यार, बहुत मारत हन। बहुत बिगड़ायल हाँ दोस्त। चला ठीक है, तोहका सबको बचा ले, काम करा फटाफट। हाँ, ईंटा लाई ले फोड़ा। चलो ठीक है। कहो हथौड़िया लाया नहीं? जा लेता हूँ, हुआँ वाला फोड़ी जाए पहले। अरे यार, पहले कब फोड़ लिया? एका एका हम बिछाए लेब, जा हुआँ फोड़ के बिछाओ, तू सब जा जल्दी जल्दी काम करा। आया हमसे जमावे। अरे यार, अगर हियाँ रह जाब तो हमहू के बजाए देंगे जैसे बाजा। कुछ तो दिमाग लगावे के पड़ी। इन्हन के मिलाए रही, इन्हन से सब काम कराई, हम बैठ के आराम से आपन मजा करब। का हुआ हिटलर, उसको काम पे छोड़े कि नहीं अभी? हाँ सेठ, छोड़ दे, समझाए दे सब अच्छी तरह से। चलो ठीक है, एक काम करना। हाँ सेठ। तुम देख रेख करते रहना। ठीक है सेठ, करब। मैं पता लगा के आ रहा हूँ कि उसकी औरत बीमार है कि नहीं, नहीं तो बहुत पाप लगेगा। हाँ सेठ, सही कहा था, जा पता करके आओ, हम देखत है सब कुछ। ठीक है। ए भाई, ए, जल्दी जल्दी काम करा, नाहीं तू सब सोए सोए काम करता। अबे तक तोसी सबसे ईंटा फैलावा नाहीं गवा। अरे का यार भैया, करत है यार। अच्छा, सब काम छोड़ा, पहले हियाँ आवा। का बा? हियाँ आवा। एक जने हियाँ बैठा, एक जने हियाँ। का बा भैया? का त यार, ईंटा ढो ढो हमरे थकाई लाग गए, तनिक कहुआ हुआ मीत देता था तू सब। मीत दे तो हमका बचा ले बने। अरे यार, छोड़वा दे, एक आध हफ्ता और रहे के पड़े बस तोहका सबका। भैया जान ले, बहुत मेहनत परत है हमका सबे का। अरे यार, परेशान ना हुआ, आराम से, तोर डवैया है का यार तू? वो आदत पड़ गई बा ना कम कर दो। हाँ, तो आराम से जान रहा, पेट भर के खानो नहीं देते। कहो। हाँ यार। ओए देखो, हमारी चेयर पे नींद आ रही है। हिटलर, ओ हिटलर! हाँ सेठ, हाँ। ऐसे ड्यूटी करोगे, हैं? सेठ, गलती हुई है। गलती हो गई, ज्यादा बोलोगे ना तो फिर ठीक नहीं होगा। और ऐसी नींद आनी नहीं चाहिए, बता दे रहा हूँ। ठीक है सेठ, ना आए अब कबो। उसकी औरत बीमार नहीं है, साला झूठ बोल रहा था। का कहत हा सेठ तू? हाँ, उसकी औरत बीमार नहीं है, वो मायके गई है। अभी उसको मैं सबक सिखाता हूँ साले को। ठीक है सेठ। अच्छा ही बताओ काका, इतना बड़वार सेठ हाँ, तब तो सोवे के व्यवस्था बढ़िया देत होइहैं, एसी वाला कमरा। सोवे के बात करता है? हाँ। संझो के हियाँ छता भेज देत हन, पानी बूनी आओ तो अंदर से गेटो बंद रहा था, बाहर से 1 घंटा खड़बड़ावत भर में तो भीज जाइत हम सब। का हो? परसों बिस्तरे भीज गया पूरा। छोड़ा, पहले तू सब बैठा हियाँ। इतना दरिंदा बाटेन यार हिटलर। अरे रहा जब मिली तो उनसे बताउब हम। भैया हाँ, उन्हें से बचा लेते यार, मजा आ गया। का हो रहा है? चल काम कर, फट फट काम कर। का बे? हाथ पैर मिजावत हियाँ, हैं? चल 25,000 रुपया दे के नाही, हियाँ हाथ पैर मिजावत है, हैं? अरे सेठ, सुनिए आप तो, इन्हन आपका बुराई करत रहेन, बहुत तगड़ी हो। ये कौन बुराई करत रहते रहन? हम सेठ बुराई ना दोनों जने। सेठ। हाँ। ये जान थो कहेन हम हिटलर के दोस्त हई, आज हमसे बस कामो करवावत, हम ऊपर से मिजवावतो वहाँ। आप देखें ना सामने। सेठ हमार बात सुने, सेठ पहले हमार बात सुने। हम कहते हमका ना। कहेन तो सब बचा लेब, हमका मीजा उजा अगर हम ये बताओ। बचा लेबू? अरे जा, हम पकड़े ही। अपना बचाई के कौनो उपाय नाई बा, तोहार बचाई का, तू इन्हन दो जना के बचाई लेबा? सेठ पहले हमार बतिये सुने। सुना। अब जानता है ना, आपको पता है सीधी अंगुरी घिउ ना निकलत। अगर कुछ जाने का है तो अंगुरी टेढ़ करे के बा। उहे तो हम सोचे आपके मन में इनके सबके प्रति का बा है। का सेठ? उ जाने चाहत रहे। इन्हों हमरे सब खानबंदी बनाई के आए हैं का? तोन्हन हमका गोल गोल घुमावत हा, ई कहत आइ कि तोन्हन जौन आ हमार बुराई करते, आ तई कहत आ ई करत है। नहीं माई बाप, तोहार कबो बुराई और सुने हैं? माई बाप, पहली बार हमार बात सुने। ए कहत रहे ना, आप ई महल जौन आटे ना, दूसरे खून पसीना से बनाए, मतलब एको मजूरी ना देहे यहाँ। का बे? ई बताओ, हाँ, सर। महल खून पसीना से बनत है कि रेता, सीमेंट और ईंटा से बनत है? अरे, मतलब, ई सब तो लगबे करत। अब जितना मजदूर रहेन, उनके दिहाड़ी ना देहे हैं, ये बतावत रहेन ये सब। तू देखे आ रहे हियाँ? नाही, इन्होंने बतावत रहेन, काका तुम अबे! भैया, ई सब हम ना कहे हैं। काका कहे, हम सबे बरू की ईंटा ढोवत रहे, वह हुआं लई जात रहे, ते बोलायन, कहे ना गोड़ हाथ दबावा। ज्यादा बढ़िया आता है। सेठ। हाँ। सेठ, हम कमो करत रहे, नहीं दू जने आइके हमका बाते में लगा लेने, तो हम कहे बैठा हाथे गोड़ मीन they. क्या भेजत है हिटलरवा का, वह भाई दाबे करे रे ना, तब समझ में आई। भैया झूठ बोलता है, कैमरा में देख ले जाए चाहे। काका, का ई बतिया सही है? हियाँ कुल कैमरा लागा है का? पागल है, नीचे जाके देखा पहले। तबे तो आए ने साहेब। यार, पहले बतावे के चाही ना, तो हमार, कैसा हमार तो है करामतिया देख के तब आए हैं, नहीं जानत हो, वैसे नहीं भाग जाए ने। चला फटाफट एक कमरा तैयार करा ईंटा फोर के। अब समझ में आए तोहरे? यह हमरे तोहरी खानबंदी बनाए के बा। हम औलाद पागल है, हमरे तोहरी एकदम। फटाफट बिछावा। अरे पट बिछावा। ई का बा पट? पट बिछाई जात ईंटा। अच्छा काका, हम तोका ईंटा पकड़ाई, तू बिछाई ले, मिल के काम करे हो ना, आगे बढ़ी हुई। ठीक है।